बड़ी जोर से पेट आज गुड़गुड़ात है, रात तक से पेट झरत झरत परेशान होइ गए साला, पता नहीं का गड़बड़ी होइ गया हमरे पेट मा। कौनो है तो नाहीं साले, ला यहीं हग ली। का करे, पता नहीं कौन मसाला चिकन मा डाल दिस, रात से पेट झरत है। हैप्पी निहुर। अरे सारे हगै तो देव, रात से पेट झरत है हमार सारे। कचुआई दिहो यहू का, वही दिन मूतत रहन नाई मूतै दिहो, आज हगै नाई देबे हो। चला जा सारे, नाई हैप्पी निहुर तहरे गाड़ा मा निहुर जाई। जा सार नहीं कर। सारे हगब दुसवार। जा चाचा, हैप्पी निहुर। चला जा सार, नहीं धई देब, एड़ा फाट जाई चेता सारे नहीं के। पेट झरत है हमार सारे, पेट गुड़गुड़ात है दादा। लागत है धोतिन मा होइ जाई का। सारे रास्ता का वैसी खुला है, सारे हगब दुसवार बुढ़ौती में करे हैं ददई। अरे वही दिन सारे हगै नाई चाचा, हैप्पी निहुर। अरे बाप। का बताई, हगब दुसवार क्या, हैप्पी निहुर, हैप्पी निहुर। घरे रहबो तब सारे कौनो न देखइहैं चच्चा हैप्पी निहुर। यहाँ सारे हगब नाई दियत है, हगै दिहैं कि हग ली ठीक से। पेट झरत है ददई, अब हम का करी? अब से तो कौनो नाई आवत है। उसी सारे आइ गए तो गाड़ी मारब लागत। रुको तो नाई के टींगा फाड़ कर आज छोड़ब ससुरो। ई का सारे हमार हगब दुसवार करे हो दादा। पेट झरत है सारे। गयो सार लोग गयो, अब की जो लौट के आयो, तो ये डंडा ही डंडा गाड़ी परी सार। चलो वहीं से ये हगब अब। का करे, सारे गांव देहात के लड़के इतना हरामी होइ गया है, का बताई। बती बटोरी की लैटरिन करी। आज ये सारे लड़के गांव के इतना हरामी है कि हगै नाई दिहिन हमें, का बताई। चलो वहीं से ये हगी तो अब से जब आएंगे तो न सारे का डंडा ही डंडा मारब। पेट हमार इतनी गुड़गुड़ात है। पेट हमार धोतिन मा होइ जाई आज लागत है। सबका तो नाई है सारे। आवे देव, अब से लाओ, यहीं बैठ जाए, कैली का करी। ए सारे, वही तोरे दबका हो गया सारे। अरे दादा, सटवा का हो गया दादा। टाइम नाहीं मिला तो हम कहें लड़कन से लाओ, अब वीडियो बनावा जाए। तो वीडियो अच्छा लागी तो लाइक, कमेंट, शेयर और वायरल करो। लड़के का करे क है? कमेंट करे क, लाइक करे क, सब्सक्राइब करे क। हाँ। Happy new year. Happy new year.